झगरू, तू बतावा। हाँ पंडित जी। क्वीन माने? क्वीन माने ऑर्केस्ट्रा में नाचे वाली लौंडिया। अरे सरवा यार, ऑर्केस्ट्रा में नाचे वाली लौंडी ना है, क्वीन माने रानी। पंडित जी। बताए नहीं पावत। लौंडी पटावे गुलाब फूल। अरे सरवा, लौंडी पटावे वाली गुलाब फूल नहीं, गुलाब के फूल। अरे मनीटर ना आए। भले ना आज मनीटर फोरी। पंडित जी ना फोरी ना आए। हाँ, इसलिए आ गए। में से कब आए पहुँच गए, मतलब ऐसे लेट हो जाए थोड़ा सा तब। तब चला लेंगे। हाँ, और कभी इधर देखिए। ए, हे लड़किया, हे। ई का पढ़ जाते हो? पढ़ा, पढ़ा सब, पढ़ा। पढ़ा सब। अरे मोरी पढ़ा, पढ़ा, माई पढ़ा, हो। पढ़ा। सबसे पाछे, सबसे पाछे जा बैठे। इसे चला जा, ठीक बा? ऊपर आन चढ़ ले हैं। मनीटर बना है, सही से बैठा, ठीक बा? सबसे पीछे, हम सबसे पीछे जा बैठे। हम सबसे आगे रही थे, इस आगे बैठे। जोकर बना। ये तो मनीटर बना है जवन ना। पंडित जी यहाँ हाजिर लेंगे तब बताए सब। चलो बताया, जवन बता, जब बताया। मनीटर, मनीटर। स्कूल में पढ़े लायक ना है, हाँ। पंडित जी सही ना, जवन मनीटर बनाए दे हैं, पागल, गगल। कुल पढ़ने तो पढ़ाए रहे, जितना का याद कहे रहा सब। पंडित जी ये फटाफट बताया। चल ठीक बा, पढ़ावा। पंडित जी ना भैया। तो पंडित जी यही ना तो पहले यहाँ दाँत फाड़त हैं, यहाँ दाँत फाड़त हैं, यही कह के। जौन मुँह बनाए हैं, नहीं चीज करे हैं। इनका लखरची है। हैं, दाची आ रहे हैं। ए! पंडित जी। ये का होत बा? पंडित जी आई हैं। पंडित जी आ गए, पंडित जी आ गए। पंडित जी आ गए। ए, मनीटर, ई का होय? ई सब, ई का होय? अरे, लड़ाई झगड़ा कर रहा का? मनीटर। पंडित जी बहुत बदमाशी करत बा, नहीं, बहुत कुल बदमाशी करत बा। हाँ? और का? चल बैठ। पंडित जी, देखा इनके से, जब से तू ना आए, तब से बहुत शरारत ये पीछे से मारत अच्छा, ठीक बा, चला, बैठे जा, लड़के बैठे, बैठ, बैठे जा। बैठो जा। ए! पंडित जी बैठे ना। अरे, हाँ? अरे माई। अच्छा, अच्छा, पाछे जी। भाग। पाछे जी। यही बैठ ले। हाँ, जा, जा, पाछे जी। पहले हम सोनी आ रहे हैं। हाँ, ठीक है, तू सब आ गया, जा पाछे बैठ, चल। भाजी तो कचरे हैं भले। पंडित जी। का हो रे, का तो नाना झगड़ा करता है, हैं? देखो, देखो, पास में बैठा भाई, ये बोल समय तो पढ़ी जा रही है। खोदा था, खोदा था। कहाँ खोदा थे? अब खोदा ना, खरीदना हो गया है बस। अरे, तै बोलता, बोला था ये हरदम। इनका जल्दी उठाओ, आगे बैठाओ। इनका ले जाओ, इनको बुलाओ। हम तो पाँच मिनट रुका। चलो ठीक बा लड़कियों, हाजिरी, हाजिरी लेते हैं, बताओ जा के के आए हैं। अंगनू। Yes sir. करे तोर कैसे नमवा अंगनू परा है? पंडित जी, तोका नाहीं मालूम रहा? नहीं। हम अंगना में भर। अच्छा, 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 ठीक, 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 बैठे, बैठे। अंगना में पैदा भरा? हाँ, ठीक, ठीक, बैठे। पंडोही, करे तोर नउआ कैसे पंडोही परा है? गुरु जी जानत ना है, हमरे माई नाली सरपत में पंडोह में भक्त ने खोई दिए हैं। करे ते पंडोह में पैदा भरा है? हाँ गुरु जी। अच्छा ठीक, ठीक, बैठ, बैठ। झगरू। हाँ पंडित जी। करे तोर कैसे नउआ झगरू परि गे? पंडित जी का करी हम? पंडित जी हमरे अम्मा बहुत झगड़ा करत रहन, उही झगड़ा में हम पैदा होइ गए। करे तोर अम्मा बड़ी झगड़ाऊ रहन का? हाँ पंडित। अच्छा, अच्छा, चल ठीक, ठीक। एक एक लड़का आए हैं, अंगनू, मंगनू, झगरू, दकाव, दकाव ना पंडोही, कहाँ से इन्हन सारे पैदा होइ गए? समझे में ना आवत बाटे, नाव धाई उठा बाटे। इन्हन क माई हमका लागल जैसे करे रही का। कोलाई। जी पंडित जी। करे कब्बे से राटत है कोलाई, कोलाई कहाँ रहे थे? अरे गुरु जी, बैठे हैं। चल ठीक बात है। अच्छा, ये बता, तोर कैसे नाम कोलाई पारी गे? हमरे पियाज खुर पियाज याद रहे। हमरे मम्मी गए रही, वहीं कोलाई में पैदा होई। सही में? जी गुरुजी। अच्छा, चल, ठीक, ठीक, बैठ, बैठ, बैठ। बुधना? जी पंडित जी। अच्छा, अच्छा। अच्छा, ये बताओ, तोहर कैसे नउवा बुधना परि गए? पंडित जी, हम बुधवार के भरे, तब हमारा बुधना पड़ि गया। कैसे कैसे लोग रहते हैं। अच्छा, बैठिए, बैठिए, बैठिए। शनिचरा। Yes sir. आई बाटू? हाँ सर। हम तो कहीं ना आई हो। अच्छा, ये बताओ, तोहार कैसे नउवा शनिचरा परि गई? सर जी, हम शनिचर के भरे है के। शनिचर के भई रहू? हाँ। तब तो बहुत गड़बड़ होई। कस गड़बड़ होई? शनिचर वाले जब पैदा होत हैं ना, उनके ऊपर गरह गरह रहत है। लोहा ना खरीद। हाँ, लोहा ना खरीद। अच्छा, हम तैसे ना पूछत है, शांत रहो। बीच में जरूर टपकत हमके। हाँ, अच्छा, बैठो बेटे, बैठो, बैठो। चल, ठीक। अच्छा, अच्छा, मतलब इतना जने आए हैं, लेकिन हमका दो जनी ना देखात है। जी पंडित जी। दो जनी ना आया? रेनू और आरती कहाँ है? पंडित जी, रेनू गई हइन अपने नानी के यहाँ। और उन गए अपने नाना के बेटवा बरही में। हाँ, हम देखो पचरा छेड़ चरावत है। ये अब वही गई नहीं तो कहाँ बताई? बैठा रहा, ठीक बा? जरूर टपकत रहत हन बिचवा में। हमसे बता। अबकी बार दूसरा मनीटर बनाए ले है। ए, लड़कियों, कच, कच, कच करना, शांत रह बाटे। दोनों जनी ना आई ना, भियान बताए थे उनका सबका हम। अच्छा, चलो ठीक है, पढ़ाई पढ़ा। हाँ, पंडित जी, पढ़ा। हाँ, पढ़ाई पढ़त जा। चला। अंगनू, तू बतावा, पैरट माने? पंडित जी, हरियर की चिरई। हरियर की चिरैया होत है कि तोता रे? वो हरियर हरियर रहत है। हाँ, तोता। पैरट माने तोता। चल ठीक, बैठ। पंडोही, तू बतावा, रोज माने, रोज माने। पंडित जी बुलाया है? हाँ, रोज माने। रोज माने। पंडित जी, बताए नहीं पावत। पटाए गुलाब फूल। अरे, अरे सरवा, लवंडी पटावे वाला गुलाब फूल नहीं, गुलाब के फूल। रोज माने। चल बैठ, बैठ। झगरू, तू बतावा। हाँ पंडित जी। क्वीन माने? क्वीन माने ऑर्केस्ट्रा में नाचे वाली लौंडिया। अरे ये सरवा यार, ऑर्केस्ट्रा में नाचे वाली लौंडी ना है, क्वीन माने रानी। कुल अगले पगले सारे हमें। कुल गलते गलते बतावत है। ये स्कूल में पढ़े लायक ना, ना पढ़ा बोला ना। अच्छा चला, बुधना तू खड़ी हो। जी पंडित जी। बतावा, मैंगो माने? सुनी, सुनी। हे गधा बता रे। कायदा बैठ ना, मार दे, हग मूत मार दे, बस। बस जल्दी, बता। पढ़ाई गए भाई, इमला काल लिखवा रहे। पंडित जी, बड़ा से आम लंगड़ा। लंगड़ा हवा आम? मैंगो माने आम। चल बैठ, बैठ, बैठ। कुल हमका अगले पगले हैं, स्कूले में मिला है। चल ठीक है, बैठ। ए, शनिचरा। Yes sir. तू खड़ी हो, तू एक ठे, कुल तो पगले के गए हैं। यस। तू एक ठे बढ़िया कोनो गाना बताई दे। सही सुनाई? हाँ, गाना सुनाओ। आई सुहाग रात जहिया, चोर चार करी चारपइया, देबा मुचकोई करी होइया ए बालम, लइहा बंगलिया से दवइया ए। बस! ई कौन गाना है रे? सर जी, आप कान गावे थे? ई कौन गाना है के? सर जी, मुचकैया ये बालम, ई कावा? गाना गावा करा, कोनो राष्ट्र गान गावा, जनगण मनगण सुनाई दे, एका कुल सुनावा करा। ये कुल हमारे ना आया। भारत नंदन है अभिनंदन, एका कुल सुना। एका सुना दे होते, कमरिया पे भाला चले। हाँ, ये सही बात। अरे तो जबर सारे गधा है। उल्टे सीधे तय बताउबे, लड़कन के तय के मॉनिटर बना रहे तो उल्टे सीधे पढ़ावत है। गाना निकला है? हैं? गाना निकला है? हाँ, बहुत निकला है। तो मजा आया। ए, लंठाई ना रे, बैठा रहो, को मार के तो ना। तो गाना अच्छा रहा। हाँ, तो लड़कियों जौन बताए रहे हैं, वही दिन क्वेश्चन पूछे रहे हैं, तो आप सब कह रहे हैं कि ओकर सवाल के जवाब देके ना? हाँ। पंडित जी, खड़ा हो। भुलाई गए हैं। जौन कह रहे पड़ित पड़ितम वाला। अच्छा, हाँ, हाँ, सही। कह रहे ना कि भाग 2 में हम बताई। हाँ, अरे गुरु जी, हम करे सुसु करे, हमका नहीं मालूम। काउ कह रहे हो, खड़ा हो। पढ़ाए रहे गुरुजी। पढ़ाए रहे तो काउ पढ़ाए रहे? ओके अर्थवा ना बताए रहे, अर्थवा बताई दे। अर्थवा बताओ गुरुजी। काउ पढ़ाए रहे, ओका सुनाई देना। हम पड़ित पड़ितम, ललित ललितम, चापत किल्लम, फाटत बिल्लम, जालम गोड़ धरी। वाह, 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 ठीक, सही ठीक। बात, ये अच्छा, ये मतलब एक अर्थ समझे चाहत है ना? हाँ गुरुजी। हाँ, देखा लड़कियों, ये तो संस्कृत भाषा है। तो ठीक बा लड़कियों, एक अर्थ हम बतावत है। हाँ, का बा? पंडित जी, बतावा। पड़ित पड़ितम, ललित ललितम, चापत चिल्लम, फाटत बिल्लम, जल्लम गोड़ धरी। एक अर्थ समझे चाहत है ना? हाँ, तो लड़कियों, ये संस्कृत भाषा है। तो एक अर्थ यही है कि पड़ित पड़ितम का मतलब है पंडित जी, ठीक? पड़ित पड़ितम के मतलब है पंडित जी, और ललित ललितम के मतलब है कि चंदन लगाए, चंदन लगावत है ना पंडित जी, कि ललित ललितम चंदन लगाए, पड़ित पड़ितम ललित ललितम, और चापत चिल्लम फाटत बिल्लम। चापत चिल्लम के मतलब जैसे पंडित जी जब कहूँ जात हन कथा कहै, तो उहे शंख उठाएन, ओकर बाद जब बजाएन, टोस बजाएन, तो उहे चापत चिल्लम फाटत बिल्लम, कहाँ तक आवाज जात है? हाँ। हाँ? पूरा गांव तक आवाज जात है कि जब शंख उठा के बजावत हन, वही के मतलब है चापत चिल्लम फाटत बिल्लम। और जल्लम गोड़ धरी, और जल्लम गोड़ धरे के मतलब बिना नहाए ना आवते, ठीक? पंडित जी नहाए धोए के तब आवत हन। तो लड़कियों, एक अर्थ यह है। सही बात है ना पंडित जी ना, हमरे यहाँ कथा कहा आए पंडित और नहा ना रहन, बजाए गुरुजी मुँह का शंखी बाज ना, कोई पीछे का निकल बाहर पूरे गाँव आता हूँ चला है। अच्छा, मतलब पछोरो से बाज गया। हाँ, दो शंख कहाँ बाज? हाँ, वो नहाए ना रहा ना। एक बात बोले ना, चल तमीज उमीज बा ना। पंडित जी, पिछली बार एक दूसरा मनीटर बनाया, मनीटर ठीक अच्छा, चला ठीक बा, टाइम होइ गए, और जौन बाटे छुट्टी के, अब लड़कियों, अब तू सब जा, जा, ठीक बा? हाँ, टाइम हो, जा। ए, चलो, जा, जा। छुट्टी, जा। तो वो जा।